गौवाँ के सब मर्द मेहरारू, लड़िका बच्चा, जनाना मर्दाना, सब केउ घरे से बहरे आवत जाहो, आपन जिंदगनिया बचावत जाहो, अपने अपने छते बैठ के आपन आपन साया चोली चड्डी झुरवावत जाहो। गौवाँ में बाढ़ आइ गइ बा, सबके घरा डूबत चला जात बा। हम जौन कहत ही समझ में आवत बा? प्रधान जी, यस केउ समझ में ना आए और केउ सुनाबो न करे। आखिर तो कैसे समझ में आए और कितना तेज चिल्लाई तो गौवाँ वाले के सुनाए? अरे प्रधान जी, गड़िया के जोरवा लगाए के अनरिया फाड़ के चिल्ला, तबे गौवाँ वाले के सुनाए और गौवाँ वाले तोहार बतिया मनिहैं और घर से बहरवा अइहैं और आपन जिंदगिया बचइहैं। अरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देखा, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए, आपका इतनी मजा आए कि आपका हंसत हंसत पेट फूल जाए। तो भैया देर न करा बिल्कुल, पूरा वीडियो देख लिया और मजा ले लिया। आहा, हाजमा बिल्कुल सही बाय, भर्राटा गैस निकरती बाय। दुई दांत पट पट निकरी भैया गैसिया, अब की पिच से निकरी गए, लागत बा धोती गंदी होई गए। वह देखा, गुजरी बिजुलियो चली गई। मेहरारू की जाति बहिनी, दिन भर खौर भौर करक रहत है, ऐसे ना सोक मिलत और रात में बिजुली ना आए ना तो काव सोई। अब तक बहिनी पेटे भर्राटा गैस निकरत रही, ऐसे ना सो भवा और बहिनी बिजुली ना आए ना, अब काव सो भोए। अब तो लड़की केवल भगवती काटे मच्छरन से चुम्मा लवावक बाय और उनके भरभराहट सुनक बाय। आहा हा। प्रधान। का वा ललकी? अरे, ई तो बहुत अनर्थ होइ जात बा। पूरा गौवाँ पानी से बोझ उठत बा। केहू घर बचत नाई ना, सबके चूल्हियो घरे में पानी घुस जात बा। हाँ ललकी, अनर्थ तो बहुत होत बाय। पूरा गौवाँ पानी से बोझ उठत बाय और सबके घरा एक तरफा गिरत चला जात बाय। बस अफसोस यही बात के बाय कि हमहू तू देख देख रह जात हई, कुछ कही नाय पावत हई। अरे, हमहू तुहू कुछ ना कह पावत हई प्रधान जी, यस काहे कहा था? चला हमहू तुहू मिलके गोहरिया लगावा जाए और पूरे गौवाँ के जगावा जाए और सबका घर से बहरवा निकाला जाए और उनके जिंदगिया बचावा जाए। हमरे घर के बहरवा के बोलचावर होती बाय। चल ललकी, गोहरिया लगावा जाए और जल्दी से पूरे गौवाँ वाले के जगावा जाए। गोहार लागा हो, लहंगा, चोली, साया, ब्लाउज, पेटीकोट, धोती, कुर्ता सबके बहि जात बा। गौवाँ में बाढ़ आइ गे बा। नई नबेली दुल्हन के सिंगारदानी खुल के छितराइ गे बा। जनाना मर्दाना सब घरे से बहरे निकरा हो, आपन अंडरवियर चड्ढी बटोरा हो, आपन जिंदगी बचावा हो, घरे से बहरे आवा हो। गौवाँ में बाढ़ आइ गे बा, बहाव बहुत तेज बा, घरा डूबत चला जात बा। अरे दादा रे, गौवाँ में बाढ़ आइ गे बा, चली देखी तो। गौवाँ के सब मर्द मेहरारू, लड़िका बच्चा, जनाना मर्दाना, सब केउ घरे से बहरे आवत जाहो, आपन जिंदगनिया बचावत जाहो, अपने अपने छते बैठ के आपन आपन साया चोली चड्ढी झुरवावत जाहो। गौवाँ में बाढ़ आइ गे बा, सबके घरा डूबत चला जात बा। हम जौन कहत हई समझ में आवत बा? प्रधान जी, यस केउ समझ में ना आए और केउ सुनाबो न करे। आखिर तो कैसे समझ में आए और कितना तेज चिल्लाई तो गौवाँ वाले के सुनाए? अरे प्रधान जी, गड़िया के जोरवा लगाए के अनरिया फाड़ के चिल्ला, तबे गौवाँ वाले के सुनाए और गौवाँ वाले तोहार बतिया मनिहैं और घर से बहरवा अइहैं और आपन जिंदगिया बचइहैं। ठीक है ललका, तू कहती हा त गड़िया के जोरवा लगाए के और नरिये फार के चिल्लात हई। गोहार लागा हो, गउँवा में बाढ़ आइ गे बाय। मेहररुअन के साया चोली सब बहि जात बाय। जे केहू हुआ घरे मा हमार बात सुनत हुआ, घरे से बहिरे आवत जा, ओ आपन जिंदगिया बचावत जा। अरे माई रे, ई तो पानी भरा बाय। बड़की जिज्जी। का भा ललका बहिनी? अरे बड़की जिज्जी, अगर हमार बात मानिउ और आपन खैरियत चाहिउ, तो ओसे आगे ना बढ़िउ, काहे आगे बहुत गहिर बाय, पानी तोहरे गटइया बराबर भरा बाय, तो सीधे घरे लौटि जा और चल के छते बैठा और आपन हमार साया चोली झुरवावा और गाँव भरे में जे सोत बाय, ओका गोहार लगा लगा जगावा। ठीक है ललका बहिनी, हम तोहार बात मानत हई और सीधे घरे लौटि जात हई। अब चलत हई अपने छते बैठब और आपन और तोहार साया चोली झुरवाउब और गाँव भरे में गोहार लगा लगा जे सोत बाय घर मा ओका जगाउब, ओके जिंदगिया बचाउब। प्रधान जी, काहे ना गोहरिया लगौत्या, काहे चुप होइ गया? गोहार लागा हो, गउँवा में बाढ़ आइ गे बाय। नई नवेली दुल्हन के सिंगारदानी छितराइ गे बाय। सब कंघी, शीशा, बाला, फीता ऐसे ऊपरे परा बाय, बहत चला जात बाय। नींद से बहिरे आवत जा हो, आपन जिंदगिनिया बचावत जा हो, अपने घरा वाले के जगावत जा हो। प्रधान जी, एक्कै दाँय गड़िया के जोरवा लगाए के और नरिया फार के चिल्लाना है, एकरे बाद बटुरि गया। जान बची तो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। बहिनी, पानी देख के त हमार करेजवा हिल डोल गवा। हमार देहिया हमरे कबुए में नाय रही, थर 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 कांपत रही। का भा रे, केस तोरे हकरा लाग बाय और तोर देहिया गुरगुर गुरगुर कांपत बाय? अरे अम्मा, अरे अम्मा, आपन कुल भैंसिया पनिया में बहि जाती हैं, उनका केउ बचाए नाय पावत बा। पानी कितना तेज बहाव बा, कुल बहा चली जाती हैं। हम बवाली दादा को ही खड़ा कइके आए हैं, वह कैसे कइके बिरहा सुनावत हैं भैंसिन का, और उनके मन बहलाए हैं, उनके जान बचाए हैं। यस बात बा भैया। अरे अम्मा, अब यस बात ना रह गए बाय, अब यस ओस बात होइ गए बाय। जल्दी चला तू अपने आँखी देखा और कैसो कइके भैंसिन का अपने लगे बुलावा और उनके जान बचावा। ठीक है, चल भैया देखी थी हमरे भैंसियन का का होइ गा बाय। वाँ वाँ ना करा ए मोरी भैंसिया, बतिया माना तू ए सरकार, तबै जान बची तोहार। आरा रा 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 गम। हरिया दादा रे, हमार भैंसिया तो डूब जात बाय। हरिया बपई रे, हमार भैंसिया गजब हमें बलावत बाय। हमार मना बहुत तेज कहत बाय कि हम ओकरे लगा ले चली जाई, चाहे हम ओकर जान बचाए पाई या ना बचाए पाई, चाहे हम खुदे डूब के मर जाई, लेकिन हमार मना कहत बा अंदरवा से कि हम एक दाएं अपने भैंसिया के लगा ले चली जाई। अरे नाही माई, तू भैंसी के लगा ले ना जायू, नहीं भैंसी के छोड़ा तो खुदे डूब के मर जाबू और हम अनाथ हो जाबे, तो हम कहाँ जाबे? अरे मोरे माई, आहा। अरे भैया, बतिया त खैर तोहरो एकदम सही बाय, लेकिन हमें अपने भैंसिया के, ओसे ज्यादा अपने पड़उआ के बहुत मोह लागत बाय। आहा। तुर्रा वाली, अगर तुहें भैंसी के लगे ले चले के बाय, तो हमरे लगे एक जुगाड़ बाय। अरे बवाली दादा, जल्दी जुगड़वा बतावा, हमें अपने पड़उआ के लगा ले ले चला और हमार जियरा बहलावा। अरे तुर्रा वाली, आवा तू हमरे गोदी में बैठ जा और हम तुहें घोड़ैया ले ली और तोरे पड़वा के लगा ले तुहें ले चली और तू हमें लोरी सुनावा और अपने साथे साथे हमरो मन बहलावा। पाट भगवती काटे, इतनी बड़ी आफत मा तुहें मजाक सूझत बाय, हमार जियरा सांसत मा अटका बाय। अरे माई, हमें मजाक ना सूझत बाय, हमें एक ठे उपाय आवत बाय। जल्दी बताओ भैया। अरे अम्मा, सीधे चला घरे और 100 नंबर पे फोन करा और पुलिस दादा के बुलावा और पुलिस दादा के सामने हाथ गोड़ जोड़ के उनसे कहि के अपने भैंसी पड़वा के जान बचावा। ठीक है बेटवा, चला। जो काम ना करे जुगाड़, तो अपना लिया बुगाड़ और सीधे 100 नंबर पे फोन करा और बुलावा पुलिस का और उनके सामने हाथ गोड़ जोड़ के कह दिया, "साहब, हमरे बाय बुखार।" बलम जब ससुरारी चलो तो मुस्की मारत चलो, ससुरारी से मेहरारू लाना है, नहीं तो घर द्वार छोड़ के चले जाना है।